दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? अरे, अरे, मार, मार, पानी अब। कुकुर है का रे? चाचा, कहत ही। हाँ। हम इंटर पास होइ यही। हाँ। हम ऐसन कौनो कोर्स बताओ तो हमें तू कि हम बहुत पैसा कमाए लागी, बहुत फेमस हो जाए। बीएससी सुने हैं? हाँ, बीएससी। एमएससी सुने हैं? हाँ। ऐसे एक ही कोर्स है, चौरस्सी। एमएससी, बीएससी, एमए, एमए, कुल चौरस्सी कब से आई गई? ई चौरस्सी आई है, ओका करबा ना, तुरंत काम किहे, 10 मिनट बाद पैसा, और थोड़ थार ना, ढेर पैसा कमाबा। ओकरे बाद पेपरे में तोहार नाम छपे तुरंत, 2 घंटा बाद टीवी में न्यूज आवे लागे, भैया फलाने ई काम कहेन, तोहे सरकारी मनई ले जाए, तोहार मेहमानी करी बड़का घरे में, हवेली में। अरे पगला, चोर बन जाबे, चोर। ऐसी ना तुरंते पैसा कमाबा, तुरंते पकड़ ले जाए पुलिस, ले जाए थाना, तोहे घुसौवल करी, तोहार मेहमानी करिहैं। अरे तो ओकरे बाद पेपर में छप जा, फलाने बेटवा कहे चोरी, न्यूज में दिखाए इतने के माल गायब। ऐसी बढ़िया कोर्स कौन बा? तोहार मार खाई ले दहिये बाटे। अरे हमें हुचियाई ना जाए बाटे। हाँ। हमें अच्छे से रहे बाटे। हाँ, तब जाए चमार की ना, डेंटल सर्जन, दांते वाला, डॉक्टरी वाला कोर्स कर बस, जा। गजब बेवकूफों वाला में का बताऊं, चोरी कैले।